अरे बाप रे बाप, एतनी गढ़ू बाटे मोटकी रे दादा। ई गदहिया भैंसिया से कहित है, "तनी कम खो, तनी कम खो," एकर हम वजनाई नाई थाम पाइत है। अरे बाप रे बाप, रिक्शा बैठी बा, रिक्शवा घुसकत नाई बा दादा रे दादा। तनी कम खातू तो एतना ना मोटातू, तो हम तुहें खींच ले जाए चाहे जौनी ओर। लेकिन का करी, हमार बात तो मनतू नाई, हमार कहा सुना तो सुनतू नाई। हम का करी, बैठी हो गदहिया से। कैसे मिलाई तोहरे नतिया से, जवन कहतू कि अरे चलो मिला लाओ, मिला लाओ। अबहिन परसोइया तो गए हैं, सज सवर लिही जाए खरते, तैयार होइ गई मोटकिनिया भैंसियो। जैसे कि ना जहाँ बैठा हयो ना, चुपाई मार के बैठा रहो। हाँ, चलत हयो ना तो तनी जांगर लगाओ, जांगर लगाओ, तबे खींच पैबो। हाँ, ऐसे नाई फलाने के खींच पैबो, समझ्यो? और ज्यादा टिपिर टिपिर ना बोला, वो हमें गदहिया उदहिया ना निहारे, समझो? अरे हम विश्व सुंदरी होए, विश्व सुंदरी। हमरे एतना सुन्नर तो केहू नाई बाटे, ई एक बात तो याद रख्यो। जो अगर उल्टा सीधा भला बुरा हमें कहे कोशिश करेउ ना, इहे गोड़वा से एक लात मार पिठिया में ना भस से गिरबा, छितरा जे तोहर बारह मंड। हाँ, ना चुपचाप मार के जांगर लगाओ, खींचत लेके चलाओ। इहे धमकियावत शुरू से चली आयु और अबहिन तक धमकियावत हू। अरे तोहार रोब जतावत हू ना, तोहार बहुत रोब चलेला कि यह कहो ना सीधा साधा है, कुछ कहित नाई। अगर दूसर मर्द पाए होतू ना, जैसे बोलतू एक शब्द तैसे ला धर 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 तर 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 लतवा जुतियन मुकियन डंडा के तुम्हें कूची ढारत है मोटका हो। इतना मार मारत है ना कि जवन तारी ब्यूटी उटी है ना कुल झर जात है। मुँह यस मुँह ना है भैंसियो के और चली है विश्व सुंदरी बनाए। अब हे झिनकुआ के बप्पा, हमार दिहा भर जा रहे हो ना, बता दीत है। ए बड़की जिज्जी! आ जा दहिजर के पूते, तुमसे तो हम बाद में निपटब। चली तो पतोहिया के है ना, उहीं तुहें बताइब। हाँ, अबहिन तो कुछ बोलब नाई, कहाँ से रास्ता बा, कहूँ छोड़ ओड़ जाबा हम, यहीं तो हमार घाटा होइ जाई। अबहिन हमार लड़की देखनैया आवत है, दू चार झोंक बतवाई ली, ओकरा बाद तब तुहें बताइत है। परेशान ना रहो, बताइब तुहें तो जरूर। गोड़ धरी था हमारे जिज्जी, हमहू गोड़ धरी था जिज्जी। खुश रहा ललका देखनहा बहिनी, खुश रहा, भगवान जूड़ा नीके बनाए रहे, मनसेधू अनसेधू के सही सलामत रखा रहे, और का चाही। दूधो नहा पूतो फलो, और का चाही बहिनी। हमरा यह जिंदगी तोहरे सबके ना दिया भगवान, हम तो भगवान से यह गुजारिश करित है। हाँ, जान लेवा तोहरे सब। ऊ काहे जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, तोहर जिंदगिया नाई नीक बाटे का? आ देखो बड़की जिज्जी, बड़े जने तुहें रिक्शा बैठाई के, नीक के साड़ी पहिनाई के, बैग सैग, हार और नथनी उथनी पहिनाई के खींचे जात हैं। कहाँ जातू मोर जिज्जी? हाँ, कहाँ जातू हो जिज्जी एतना सज धज के? अरे हमार बहिनी, ये ऐसे लइके हम्मे नाई जात हैं, बहुत करकच करन है, घरा ना बहुत करकच करन है, तब हम्मे लइके ये जात हैं, ना थोड़ी लइके जाते हैं। सुंदर लागत है हमार ललका, देख ना हम ब्यूटीफुल लागत है, तो जाइत है ना अपने नतिया से मिले। हमरे नतिया के, हमरे दुलरुआ के, पतवा के बड़ा याद आवत रहा। इहे जीव कहत बा कब देख ली, कैसो देख ली, हाँ, जल्दी जल्द देख ली। कहत है बहिनी, हमरे रतिया भर नींद ना आए हमरे नतिया बिना, यही नाते जात है मिले। एतना प्यार तू अपने नाती से करत है बड़की जिज्जी, हम तो नाई जानत रहन दादा। अरे हमार बहिनी, जब से आए रहा तब से हमरे ही गोदी में रहे, जाए नाई अपने महतारी के पास। हमरे गोदी में खेले, हंसे, खिलखिलाए, फिर ओकर निप्पल में दूध पियाई, मीजी घसी नहुआई हमरे अपने नतुआ पुतुआ के। तो ओका ना हमरे बड़ा याद आवा था, बड़ा मोह लागा था। वो अखबी दिनी के कौनो भरोसा नाई बा, हमरे नाती के यहर ओहर छोड़ के अपना घूमी छड़ुआ। फोन में पूछे रहन कि हमार नतैया पुतौआ कैसे बा, तो कहत रहे ठीक बा। तो हम केहू भरोसा नाई करते, हम अब जब तक अपने आँखी देख नाई ले तब तक हमें तसल्ली नाई मिली। जाब एक आध हफ्ता रहब अपने नाती के साथे, ओकरे बाद चला आइब। ई नाते जाइत है बहिनी, का करी? लेकिन माने के पड़ी बड़की जिज्जी, हमरे सबके सास हइन, हमरे सबके बेटउआ के तो अपने नतिया के तो कुछ पूछबा नाई करती, ना कुछ समझती न। कब्बो नाई कहीं बूढ़ा कि केस बा हमार नतिया, भले बा या का भय केस बा, हाँ? तनिको भर नाई हमारी जिज्जी होश खोज खबर लेती। आ तू हऊ, तू देखा ये दुइये दिन नाई गए बीते, फिर चल दिहू मिले। तू केतना ध्यान रखा तू अपने नाती के, तोहरा यस दादी ना भगवान सबके दिए। अरे ये ललका जिज्जी, काहे ददिये अच्छी बनी है, हमरा सबके बड़की जिज्जियो अच्छी बनी है, अच्छी बहू हुए, अच्छी पतुआ हुए, अच्छी देव जेठान हुए, अच्छी सास हुए, अच्छी पत्नी हुए, कुल ओर से बड़की जिज्जी अच्छी हुए। अरे बस करो, बस करो ललका देखनहा बहिनी, एतना ना पेड़ चढ़ाई दो कि वहाँ से गिरी हमार टेंगरिया टूट जाए। ज्यादा केहू के ना बड़ाई कइ दो ना, ना तो मने होपलेस होइ जाई। ये हमारे जिज्जी, कुछ खाए पिए के घर से निकले हो कि ऐसे भूखे पेट घर से निकल गए हो? अरे काव कही हमारे बहिनी लोग, कुछ भी नहीं खाए, ऐसे भूखे पेट जाइत है। ई बनवरिया के राज में ना कुछ नाहीं खाए के नसीब हुई। सिर्फ बनाए रहन 15 ठी रोटी और बैंगन के भरता, उहे भर खाए है और भूखे है ऐसे, भूख तो बहुत तेज लाग है। 15 रोटी खाए पाएन, जल्दी जल्दी करे रहा, अपना दहिजरा के पुतवा 20 रोटी खाए बाटे। अब्बा पूछी ना तो कही एक्को रोटी नाहीं खाएन है, बहुत झूठा है, बहुत झूठा है। हो देखा लड़का, देखा ना बहिनी लोग, हम खाली दुइये रोटी खाए हई और केतना अकलंक लगावती है कि 20 रोटी खाए बाटे। हो देखा, अपना 15 रोटी खाए बा, का कहत है तोहरे सबसे कि हम कुछू नाहीं खाई, खाली पेट जाइत है। मने 10 रोटी, 15 रोटी कौनो रोटी होता कि खाई लो कि पता चले हाँ कुछ खाए हैं। तब्बे तो ई मोटकी खींच नाहीं पाइत है, तबे सोचती कैसे उतना वजन होइ गई मोटकी। अरे ई गदहिया के हम नाहीं खींच पाई, अरे बोलाए रहेन ऑटो रिक्शा है, वो अइबे नाहीं करत, तब हम एका लइके जाए के परत बा। ना तो हम भेज देती, चली जाती वहीं अपने नाती पाती से मिलती रहती एक आध महीना। सुबेरवा से करकच करे बाटे हैं, ई नाते लइ जाइत है। अरे बड़े जने का करबो, अभिन बड़की जिज्जी नादान है तो का करे? नादान? आखिर अब कौन में समझदार होइहैं आय? मने बेटवा दमाद नाती नतकुर वाली होइ गई, अबहिन ये नादाने हईं। बुढ़ाई गई, अकिल नाई आए, लेकिन ई ना कहो बहिनी कि नादान हईं। ये ललकिया देखना, ये दहिजरा के पूते के बात काहे सुनत है रे? मने ई कब्बे से हम्मे भला बुरा कहत बाटे, और तनन सुनत है रे? हमसे बात करतो नहन रे, ये से का बात करत है? ये बड़े जने, तू और बड़की जिज्जी मस्त आराम से रख सब बैठा है और एंजॉय करत जा तोहरे सब। ए बड़े जने, ना हमरे बड़की जिज्जी रिसिया हो, आज हमरे बड़की जिज्जी बहुते सुंदर लागत है, एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। देखो, अब हम गुस्साई गए हई, हम माने वाली नाई हई। हाँ, कह दे अपने बड़े जने से कि मनाई ले हम्मे। अगर फुसलावे के होए हम्मे तो कह दे कि कौनो हम्मे अच्छा से गाना सुनाई दे, तब हम मानब, नहीं तो मानब वानब नाई हम। सुनाई दे बड़े जने, गने तो सुनावे कहत हई, सुनाई दे, हमरे सब सुन ली। हो आइल बानी तोहरे गलिया, बोल केने बाड़ू हमर कनिया, कि तोहरे गलिया में बेचे हम आइब ई जान, तो लैला पुदीना चिल्लाइब ई जान, पुदीना, पुदीना। लेला पुदीना गोरिया के हसीना, कि तोहरे गलिया में बेचे ई आइब हम जान, तो लैला पुदीना चिल्लाइब ई जान, पुदीना, पुदीना। भैया बाबू हमारे प्रिय दर्शकों, अगर वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो और चैनल पर नए नए हो ना तो चैनल जाके सब्सक्राइब कर दियो। वैसे ही रोज आपके मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आइब।